कहाँ गऊ? बाटू? हाँ बाटी, का हुआ है? अइसन ना, डॉक्टर कहेन एक हफ्ता तक आलू के चोखा खा, त आलू चोखा बनाइ के धइ दू, अब हम खाइत है। ठीक है। ठीक, जा बनाइ दू। का भा, बनाऊ? हाँ, आलू उबाल देइन, अब बचत चोखा बनवाई। जा, तुहूँ बाटू गजब, आलू उबाले के ना रहा, भूज के बनवाइ के रहा। चला ठीक है, भूज के बनाइ दी। हाँ ठीक बा, जा। का भा, बना? हाँ, काल कहे रहे ना भूज के आलू बनवे के चोखा ना, त आज भूज दीन है। अरे गजब पागल हो, डॉक्टर कहेन एक दिन उबाल के, एक दिन भूज के, त आज उबाले के नंबर रहा। चला ठीक है, हम बिहान उबाल के सही से बनाउब। हाँ ठीक, सही से बनवा करा। हाँ, आज चलते ही आधा बैठाई देब, उबाल देब और आधा भूज देब। देखे तब कौन बहाने मारत है, इतना धई देत ही। का भा, बना चोखवा? अरे बनाऊ कि नाहीं? चलत ही बनाइत है। देखा, पन्नी वाला हम भूजे बाटी और एक उबाले बाटी है। बताओ कौन के चोखा खाबा तू? तू बाटू गजब, ई जवन पन्नी में ना एका उबाले के रहा और एका भूजे के रहा, उल्टा कइ दिहू। हट के चले जा, बताइ देते। हना ला पकड़ा, अपन ही उबाला, खा चोखा।